ये ससुर के नाती, पट्टीदार ससुर खोद के नाला, हुआँ रहन सरऊ खोद के हमरे खेत में गिराए देहन। ये सरऊ मिल गयातन तब बताइत इनका, जौन हमार पूरा खेत बाँट के धइ देहे हैं। अकेल समझ लेहे हैं हमका, सोचत हैं चूतिया ही, हाँ? यार, तैं इनका देखा यार, हम इनसे परेशान है। पड़ोसी त अपने इतना पैसा लगवाए के हम नाला खुदवाए, पड़ोसी हमरे मारता है, पूरा भाँट ही देता है। हमार खेत ओत ना रहे, अषाढ़ आइ गया, पानी भरे, सब बूड़ गए, कौनी हमार पानी नहीं करे। इनसे हम परेशान, चलते इनका बताए। ओ रामधन, हे, ई का करता है यार, का चाहता है? ई नाला काहे भाँटता है? नाला हुआँ रहा ससुर के नाती, तू हियाँ पेल के खोदवा दे। हुआँ रहा नाला? नाला हियाँ रहा ना, हमार पूरा धान बूड़ जात रहा। ऐसे धान बूड़ गया, हम हुआँ भाँटा बतावत रहा बड़का। तू सुधरबे ना, तोहका भाई मारब दू ठो हो जाबे, समझे रहा कि तो। दू ठो कैसे होबे? ऐसे ना, तू काहे नलवा भाँटत है हमार? हमरे पास जौन जौन मनई है, तोहरे गड़िया में लगवाए के उल्टवा देब, हो जाबा सही। तू बे हमरे मेहरारू से जीत पउबे। बता देते, अगर मैं अपन बोला ले तो का उठा के पटक देही, छितराई के पांटी हो जाबे। काहे बे, कौनो हम खरबंजी हनमुजा हो जाई का? नहीं। हाँ? फिर मिंगी ये यहाँ आया है लड़ाई, एका भाँटे जी ना, इज्जत चाहे तो। बताई देते हैं। मारा, मारे भाई। बंटे हो जाबे, जान ले। तू सारे ही रुका रहे, हम बिट्टी कम्मी का अपन लिया के आवत है, तो का मैं मर के ठीक जाता। हमरे बिट्टी के पापा कान जान सुबेरे से गा, हमार जीव नाहीं लागत। ए बिट्टी के पापा, बिट्टी के पापा, ए बिट्टी के पापा कहाँ गए? अरे, ई तो हमरे बिट्टी के अम्मी का आवाज आवत है, कहाँ? अरे बिट्टी के अम्मी, हमका बहुत मारे हैं रामधन घरे, वो अपने खेतवा नाला खोद ले, रोके बहुत मारे न हमका। अरे आज चल तोका बताएम के बुलाए के लावत है। चला लिया, चला, चला, चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। कितनी बड़ी औकात क्या है कि कौन भड़वा छू लिस तोके? अरे उहे रामधन अपन पड़ोसी मारे न हमका। उनका ना इतना मार मारब ना, जिंदगी में शकल ना दिखाई भड़वा माता चोद। चल, चल, का बा? बिट्टी कम्मा बा बाटेन। वो देखा, अपने खेत में नालक लगे, आ जाएंगे। अब हम चला ना, हम कहत हई ना, हम कमावत हई, खवावत हई, हम हई। के के आँखी फूटत है? हम इनका रोके, हमके हमार धान ओन भूल जाते तो देखी किस पौधा। ए बिट्टी पापा, हाँ। पहले बात ये सुनबे, तू झगड़ा ना करे होते तो झगड़ा होता है? हम झगड़ा नहीं के या? आया नहीं है। क्या बात है, कैसे? नहीं है। का बा? अरे, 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 मार, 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 मार। अरे, भैया, छोड़ दे। के बोला? ए, भैया, छोड़ दे, जिंदगी में के बोला? के बोला? के बोला? पकड़े। हाँ। जिंदगी में झगड़ा कर, भैया। अरे, मेरी माई रे। एकदम मारे को मर डाली हम। ला टंगरिया, ले जा फेंक। फेंक दे। ए, बिट्टी कम्मी, भाग सर। एकरा गोड़े गिर। बिट्टी कम्मी। एकरा गोड़े गिर। गोड़े गिर। हमारे आदमी हो। भैया, गिर। पट्टीदार। कहाँ तरह दिन मार? हाँ? ए भैया, तोरे मालकिन गोड़े गिर। हमका छोड़ दे, जिन मार। एके गोड़े गिर। एका सब फेंकबे ओमे ना? नाला भटबे ना? हाँ। ए, गधा भाटी है। भाटे, भाटे बापन ना। नहीं, नाला ना भाटे किया है। ई आपन कब्जा करत रही थी। हाँ? हाँ। तो खोदे ए भैया, पर हाँ। जो जैसे कहबो वैसे कर भाई। हाँ, एका भाट एका मार, एका टंगरी पकड़ के हर्रा के लइ जाओ हमू कर। अब रहे दे, नहीं, हाँ। पुलिस केस होइए ज्यादा। अरे हम ना इतना मार दिए का ना, इनका चेहरा ना पहचानते। ईटा ला तो, ये मुंह देगा। भैया, अरे भैया। ए बिट्टी कम्मी, ए बिट्टी कम्मी, बस कर, भाग चल। ए बिट्टी कम्मी, चल। ए बिट्टी कम्मी, बस कर, भाग चल, नहीं केस वास कर दे। ईटा मत खाई क्या? कुछ इधर, कुछ इधर। रुक जा सारे, तो बताई। भोसड़ी वाला बहुत मारे बा। हाँ, हेलो साहेब। पट्टीदरवा हमार नाला खोदवाए दे, हमरे खेते में ओका भाटे के, तो आए दूनो परानी बहुत मारे आए साहेब, हमके जान ले। हाँ, आवा, तुरंत आवा। हाँ, तुरंत आवा, इन्हन के ऊपर FIR करे के है। हाँ साहेब, ठीक है, अब इन सारे तोका हम औकात दिखाई, रुक जा तो। अबे ए छोटू, ए, ए। अभी मजा। रामधन का घर किधर है बे? वो बाटन तो। कहाँ? अच्छा, खेतवा में? हाँ। अबे सुने, उसको कोई मार दिया। हाँ। अरे, कोई मेहरारू मारा का उसको? अरे साला, अरे साला मर्द है क्या है? अरे रास्ते से थोड़ा दूर रहा करो साले, नहीं तो दब जाओगे। अबे ओ रामधन, ये इधर आओ, इधर आओ। साहेब, हम ही नहीं फोनवा करे रहे। हमार पट्टीदरवा साहेब, दोनों परानी मिलके हमका बहुत मार मारे हैं, जान ला। साले, हमको पता चला, एक लड़के से पूछे, तुमको किसी औरत ने मार दिया। हाँ साहेब, पट्टीदरवा अपने मेहरारू के लिया क्या, ओके मेहरारू बहुत दबंग किया साहेब। अरे साले, क्या मामला है? अरे साहेब, ये हमार नाला हमरे खेतवा में खोदवा दे रहन हूँ। हम आए ओका भाटे लागे, हाँ? ओका मारे, मारपीट होत रहे तो गवा वो अपने मेहरारू के लिया क्या, दोनों गिरा गिरा हमका मारे साहेब। कहाँ गए, कहाँ गए वो दोनों? जी साहेब, इमरे गए यहाँ। अच्छा। हाँ। बैठो, चलो, चलो अभी देखते हैं। चलो साहेब। का बा साहेब? अरे, लगता है यार, इतनी ज्यादा पेट्रोल महंगा हो गया। चला, हमको लगता है पेट्रोल खत्म हो गया। अरे साहेब, कभो वही बरे, कभो पुलिस उलिस समय पे नहीं पहुँचते हैं, जान ला, हमार भाग गया पट्टीदरवा साहब। क्या बोले? अरे साहेब, कुछ क्या बोले? साहेब, ये बोले कि पट्टीदरवा भाग गया, चला जल्दी। पट्टीदार भाग नहीं जाएगा, कानून के हाथ बहुत लंबे होते हैं। ठीक है साहेब, चला, हम धक्का मार दी साहेब का। और क्या बे, हम पैदल चलेंगे। ठीक है साहेब। ठेल बे। साहेब, अरे साहेब, जल्दी चलते हैं। अरे, अरे, मारी रे। एक तो सारा जो पट्टीदार। अरे साले, सीधा ठेलो बे। अरे साहेब, ठेलत तो वही। अरे वो जा रहे हैं, हाँ? हाँ, वही है क्या? अरे साले। ए बिट्टी क पापा। हाँ बिट्टी क अम्मी। जानत हा? हाँ। अब तू इतना बवंडर कइ डाए हा, हम का करी? अरे का करी बिट्टी क अम्मा, उ देखत यहाँ अपन पूरा खेते में नाला खुदवाए देत, मारी ना, तू तो खूब मारू ओका, पुलिस केस कइ देबा। हाँ। पुलिस अउतो हुइया बहिन। अब भागत। भागब न कहूँ। तू वहू मेहरारू, हाँ, जब पुलिसो आए ना, ओसी तई से लतिया के बतियाए लो, खुदे उ भाग जाए। सब केसवा चलिन जाई त? नाही जाऊ न बिट्टी क अम्मा, नहीं हमारे का होए। ए बिट्टी क पापा। बोला बिट्टी क अम्मा। ई जौने के मारे है ना, हाँ। ई पहिले से हमके सोचत रही कि हमार मेहरारू बन के रहा, काहे ओकरे लगे रहबू ना, तोका एक पैसा ना मिली, ना कमाए के खवाए पाई तोका। ए बिट्टी क अम्मा, हाँ। वह देखा पुलिस आवत यहाँ है। अरे माई रे, कहाँ जाबे? ए बिट्टी क अम्मी, वह आइ गेन, वह पुलिसवन आइ गेन, भागा। अरे, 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 कहाँ, कहाँ? साहेब, कहाँ? ये नहीं, पहिले मारे ने, ओकरे बाद इनके मेहरारू एन मारी नहीं। कहाँ पे? कहाँ भाग रहे हो? साहेब, हमार गलती तनिको नाही है। साले रामधन को तुम दोनों ने मिल के मारा। हाँ साहेब, बहुत मारे आए, इतने पूछ लेते, हमरे कुल कट उठ जाए। साला वो रो रहा है काफी देर से, तुम्हारी जो वाइफ है वो भी मारी है। ए साहेब। हाँ। यहाँ बताई। क्या बताओगे बे? कानवा लावा, कुछ लई दई के रफा कई दे। अबे साले, हमको घूस खोर समझ लिए हो? अरे साहेब, मारा ना, मारा ना साहेब। अरे, अरे साहेब, ए साहेब, ए साहेब। ए साहेब। हाँ। आवा चली, हम तो एक गत्ते में बात करी। ए साहेब, हम तोके पसंद हई? अरे तुम क्या समझ रही हो हमको, क्या समझ रही हो? मैं यही समझ रही हूँ, आप हमको लेके भाग चलो बस। होना चाहिए था ना ये। साहेब। हाँ। अच्छा, उन दोनों की क्या करें, बताओ। उसको दोनों को ना, एक वाले के जोने के लेके गया है, जोन लिया के आया है, हाँ, हाँ। ओके पहले मारा। अच्छा। हमरे आदमी को ऐसे छोड़ दे, कहे तोरे मेहरारू को लेके आवत है घुमाए के। अच्छा। हम तोरे सथवा भाग चली। देखो, हमारे आदमी वो ऐसे है निकम्मा। इसको भी मार दें, तुम कहे दो ना। अरे साला, पूरा थाना हिला देंगे तुम। अरे नहीं बात कर रही हो। थाना नहीं हिलाना है। सर ना, उसको मारो जो बोल रहा है मेरे घर में नाला निकोरा मदाना बना रहा है। अच्छा। मेरे आदमी को मत मारो। चलो, चलो, अभी तुरंत देखते हैं। हाँ, उसके सामने, हमारे सामने मारो। क्या बे? कम हो गया। औरत के ऊपर हाथ उठाओगे? अरे साहब। औरत के ऊपर हाथ उठाओगे? पता है औरत की कितनी ऊपर तक सुनवाई होती है? अरे साहब, ई बरे दुनिया जनता पुलिस के सहारा लेत है। भाग साले, भाग, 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 भाग। जान के साहब। भाग साले। बोला, बोलना मत, भाग। चला, अब चलिए, अब गवा भाग गवा। कहाँ जा रहे हो? जाते लिया साहब। जाओ, जाओ, तुम अकेले जाओ। काहे साहब? जाओ। काहे बिना साहब? इनसे अभी थोड़ा पूछताछ करनी है, जाओ तुम जाओ। जाओ। चलो निकलो। निकलो, निकलो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ए बिट्टी क अम्मी, समय से घरे आई जाओ। हाँ। चलो। गया। देखो, थाने में जो बैठ गए हो, चले? हाँ, चलो, पहले।